खाइए दशहरी आम, घरे का ना करो कोई काम। अंकल खाओ चाहे आंटी, सबके बजेगी घंटी। अंकल खाओ चाहे आंटी, आम का नहीं है कोई गारंटी। आइए, आइए, कलुआ का खाइए आम दशहरी, तोड़ दीजिए घर का मसहरी। आम खाओ दशहरी, तोड़ दो घर में मसहरी। ए, मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। जे खाए वो पछताए, जे ना खाए वो पछताए। आइए, आइए, भाव गिर गया, भाव गिर गया, थोड़ा ही बचा है। अरे कल्लू बेटवा, का बेचत हा हो? कटहर। केतना देई? का मजाक करता है? आम बेचत है, कहत है कटहर। जब तोहरे आँखी से देखात बाटे, तब का पूछत है? अरे यार कल्लू, हमेशा टेढ़े काहे बोलत है? भगवान दुइ दुइ बड्डो बड्डो आँखी देके आए, हाँ? देखात नाहीं बा कि आम बेचत ही, कटहर बेचत ही? लेना ना देना, बस ताकना और कुछ नहीं। पता नहीं कहाँ कहाँ चला आवत है, बोलने ना बट्टा, आइ गए पकावे बरे। लेके त मन रहन 1 किलो आम लेके, लेकिन तोहार टेढ़ बोलिया देख के ना हमार मन बिगड़ गया। हमका चूतिया समझ रखे हा का? हाँ? हियाँ हम घामे में टहरत रही थे लेके ठेला, हम समझे थे, एक एक मनई के पहचाने थे। दुनिया हमहू घूमे आई। पासपोर्ट बा? पासपोर्ट बनवाया हो? आम लेक हो ल्या, नहीं निकला यहाँ से, बकैची मत करा, समझा कि नहीं? भीड़ मत लगावा, कस्टमर आवे दे। यार तू समझ का रखे हमका? समझी थे, जेबी में 1 रुपया न रही, चल देबा बाजारे। अरे यार, तू ऐसे काहे बोलत है? अरे यार, कौने दुनिया में जियत है आजकल, हाँ? अरे यार, मोबाइल लेके चली थी, स्कैन करो, झट से डाल दो, और का, पैसा के झंझट, नो, नो, नो कैश। का हुआ तो अमवा के ऊपर रखे है स्कैनर, चलत है ई? चलत ना है, दौड़त है 160 के स्पीड में। का करेगा बतावा, कै किलो देई? कैसे देत है? तौल के, और का। लेकिन हम दर्जन के हिसाब से लेबे, गिनती के हिसाब से? लइ ले, उहू हिसाबे मिली। पीस के हिसाबे कैसे देता है? 100 रुपया के 10 ठो। अरे यार, बहुत महंग लगावत है, कुछ कम कइ दे। चला ठीक बा, तोहरे जैसे गरीब और दुखिया जान के रिक्वेस्ट करता है, इतना विनती करता है, तो 80 का आठ ठी लगाई देता है बस। अरे यार, अब बहुत महंग बाटे, और कुछ कम करा। 60 रुपया के छह ठी लइ ले। और कम लगा दे भैया। एक काम करा, है ठेलवा ले गया फ्री में, हाँ, और हमका, हमरे बाबू माई के सब हौदा तरे मूंद दे। अरे भैया, काहे बिगड़ा जाता है? ऐसे जिन बोला। अरे थोड़ा और डाउन करा और दे दे। और जब इतना गिड़गिड़ाता है, रोवता है, रिक्वेस्ट करता है, तो 40 के चार ठो ले ले बस, अब ऐसे कम ना कर पाऊँ। अच्छा ठीक है भैया, कौनो बात नहीं, दे दे। अरे ई का भैया, पन्नी में दे दे। पन्नी? पन्नी सरकार बैन कर दिए बा। बतावा, कुरकुरे, चिप्स, दूध के पैकेट बरे बैन नहीं करे बा, गरीब मनई ठेले वालन के बैन करे बा। अरे यार, पन्नी दे देता। अबे तोहका हम चाइनीज में बतावत ही का कि गैर कानूनी है, पुलिस पकड़ ले जाई। के 2 रुपये पन्नी को खराब करे, भाव कम करवाए देहन, एक आध किलो लेते तो दे दे। अरे यार, पकड़ ले जाए, पकड़ ले जाए, हमरे घरे के थोड़ी है। ऐसा है, बहुत हो गया। बहुत हो गया? तोहर कहे का मतलब है? अरे चाचा, हमार कहे का मतलब बहुत टाइम हो गया, स्कैन कर दो फटाफट। अच्छा, ये हमें, अरे यार, स्कैनरवा काम नहीं करत, कबो धोवत होता नहीं काहे का, अपने के जैसा। भाई एक जने करे ना, पैसा आ या बोला है। होत ना, स्कैन ना होत, कल डाल दे भाई। अरे यार चाचा डावा, अबे बोहनी नहीं भा, बोहनी के टाइम है, बोहनी करावा। तू तबहीं कहे कि एक जने डाले ने, गवा है। हाँ? काहे झूठ बोलत है? अरे चाचा काल डाले रहन, दिमाग से उतर गवा, डाला फटाक से। अच्छा, अच्छा। हाँ, होइ गया, होइ गया स्कैन। 40 रुपया देखे ना? वो तो 40 है बा, जितना हो डाल सका डाल दे, और का। तू हमका देखे में बहुत गरीब लगत है, दुखिया। 10 रुपया तोहका टिप दे देता ही, हाँ, लड़का जान के 70 रुपया डाल देता ही। अरे चाचा, हमरे चेहरवा पे मत जा, हमार चेहरवा एक जमाने में चम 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 चमकत रहन। अच्छा तो? चाचा, यही बजरिया में दुई लड़की हमरे बिन पटकौलियल करे रहेन। ए बचवा, ए डाल दिया, पहुँचा? ए तो नाहीं बजा। का लगत पेंडिंग में होइगे। ए चाचा, ए, हम एंडिंग पेंडिंग नहीं जाने, समझे नहीं? पैसा वैसा नहीं अब चाचा, फिर से डावा। अरे यार, पढ़े लिखे नहीं यहाँ का, एमे साफ साफ लिखा बा, "Your transaction is the pending." Pending pending नहीं जाने, फिर से डावा, हमरे के बजे चाहिए। पेंडिंग के का मतलब है? ई का है? पेंडिंग के मतलब है रास्ता नहीं पावत बा, यहाँ हमारा नहीं जात बा। अरे यार चाचा, रास्ता ही रास्ता तो बा, चाहे वहाँ कहीं घुमा के डाला, यहाँ कहीं जाए, आए रहिए पैसा, काहे बरे पैसा घुमावता है, हाँ? यार, उ नेटवर्क के रास्ता नहीं मिलत बा, अनपढ़ मनई। अरे, एकर प्रोसीजर होत ऑनलाइन है, नेटवर्किंग सिस्टम है, समझा? कुछ देर बाद जाई। अच्छा, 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 आम रख दे ठेला पे इज्जत से, जब पैसा आई तो तुहू कुछ देर बाद आम ले जाया, समझे कि नहीं? अरे यार, ई कौन बात है? मतलब हम तोहका चूतिया देखाई का? हमका चूतिया जिन बनावा। तोहार कहे का मतलब है? काहे कि है मतलब है कि हमका देखात है, सुनात तो, हाँ? जैसे पैसा आवत है वैसे हमरे बजत है। आपके फोनपे पे 60 रुपये, 40 रुपये प्राप्त हुए। लगत है तोहरे में कुछ खराबी बा। ए बुढ़ऊ, खराबी होई या ना होई, लेकिन हमार दिमाग जरूर खराब हो जात है। पैसा दे तब हम लेके जा देब। ऐसा है, चुपचाप आम धइ के पतली के ले निकल ले, ना ठीक होई ना, हाथ गोड़ भूसा कर देब, समझ ले। यार, देखे में करिया है, लेकिन दिमाग से करिया है, एकदम बवाली मनई है। अले पकड़ अपन आम। ई का करत है? अरे, तुहिन तो कहा कि धइ दे हमार आम। ई कौन तरीका है? मुँहे पे फेंक दिए। ए लौंडे सुन, आम बेच, तरीका ना समझा, समझे नहीं, बड़ा आई। हट, तेल ले गया तोर आम, बताऊँ। साला ऐसे दो ग्राहक मिल जाए ना तो दिन खराब हो जाए। अरे कलुआ, आम बेचे बरे रखे हा? नाहीं, देखे बरे। तै बहुत ऐंठ के बोलत है, तोसे तो ना खरीदब। आम चाहे बिका चाहे सड़ जाए, लेकिन तोका तो ना देबै। देखिए, हम लेबै न करब। आम बेचत हो? नाहीं, दान करे बरे बैठा है, आवा। आम कैसे दिए? हाथे से चचा, तौल के। अरे मतलब कैसे दिए? किलो के हिसाब से बताई कि पीस के हिसाब से? दुन्नो बताई दे, जौने में परता खाई वहीं से लेबै। 100 रुपया किलो, 10 रुपया पीस। ऐसा है बेटवा, 20 रुपया के तीन ठो दे दे। आय? ए चाचा, ए दादा, 20 रुपया के दुई ठी आई। अरे हमरे तीन बेटवा हैं, दुई पीस ले जाओ तो बांटब कैसे? अरे एकदम लंठई हा का, वहू सबके जुगाड़ बा, जूस बनाए के और का। मतलब हम 20 रुपया के आमे बरे 500 के मशीन खरीदी? तोहरे जैसे चिरकुटन के लिए एक और व्यवस्था बा, सोझवा रोडवा पे डंपर जात बा, ट्रक, समझा था कि नहीं? रख दे, कुसुली सही जूस बन जाई। आम बेचे आया कि मनई के बेइज्जती करता है? हम तो ही आई, आई यहाँ तू। हम अमवै न लेब, 20 के तीन दे तो लेबै। हमार घर जियो ना है, हम तोहका जबरदस्ती दे, निकल नहीं यहाँ से। का भा कल्लू, देखत ही वहाँ बैठा है समोसा के दुकान से, हर मनई से तै झींका झौरी करत है, एक आम नहीं बेच पाए। और जैसे चिरकुट आए न गए चला गए, एक आम नहीं खरीदे, तो हमार कौन गलती है? मतलब हम तोहका चिरकुट लागी थी? हमका तो नहीं लगता है, लेकिन बड़की माई के लागत है, और का? और सही है कहते हैं बड़की माई। ऐसा है, हम दुकान रखत ही, जाते खाई आओ। ठीक बा बड़के पापा, ध्यान रखे, उधार एक्को जिन दे। आजा, आजा, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। खाओ दबाई के बनवारी के आम, होई चाहे नाही घरे का कौनो काम। खाओ दबाई के चौसा, घरे जा रौंदा। आज हमके दशहरी, तोड़ दे घरे के मसेहरी। आम कैसे दे चाचा? 100 रुपया किलो चाची। कैसे रुको पुतौ, हम तोहका चाची देखात ही, अबे तो हमार बियाह हो नहीं भवा। मतलब हम तोहका चाचा देखात ही, इतना गैर गुजरा ही। अरे ऐसे रखना थी, तोसे हम अमवै नहीं खरीदब, जात ही। हट, थू। आम चाहे बिकाए चाहे पूरा सड़ जाए, लेकिन मान सम्मान न घटे चाही, अपमान बिल्कुल बर्दाश्त न होई। भैया अरे जय राम जी की, नवरात्रि में ठेला लगाए है, देखा था, बिक्री बोहनी होते ही नहीं बाटे। अरे बोहनी बट्टा नहीं भवा त का भवा, तू लोग वीडियो देखत हा, हंसत हा, मजा लेत हा, चैनल के सब्सक्राइब करा नवा हो तो, अब वीडियो को लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। जय राम जी की, अगला वीडियो मिलब।